हरिश्चंद्र। काका, पाँव लागी। खुश रहो, खुश रहो। ए, एक बात बताओ हो, का सिखाया हो लड़कन का अपने हो? आय, का सिखाया हो? तोहार लड़िका ऐसा जहाँ जहाँ भरी समाज में हम ठाड़ रहा, हमरे पैलगी नाहीं करत है। अरे, भूल गया होई। भूल गया होई? तोहार लड़िका डलिया भर खाए नाहीं भुलात है। आय, डलिया भर खाए नाहीं भुलात है। हमार गोड़वा धरे भुलाई गे। काल हुआँ पंडाल मा, जहाँ मूर्ति धरी है महारानी का, हुआँ पर हम सब बैठा और खड़ा चार छह जने बतुआत रहे, बतकही होत रही। तोहार लड़िका पहुँचे है, फलाने पैलगी, भौकाली ठाड़ रहे, लुटावन ठाड़ रहे और नंगा भाई ठाड़ रहे, सबके पैलगी किहिन। खेलावन, कवन तोहार बिगहा बोया है हो, कवन बिगहा बोया है तोहार? हैं? कुछो नहीं। तब काहे तोहार पूत सबके पैलगिया किहिन और हमार गोड़वा छुएम, हे, हमार गोड़वा छुएम का हो जात? अरे, गलती होई गा, समझाई देबे। ऊ बात हटाई दियो, हुआँ बात तो रहि गए। रात का पर्दा चलत रहा रामायण, तुहू जात हो देखे, थोड़ी देर देखत हो, ओकरे बाद तू चला आवत हो, अपन पहुड़त हो, तोरे नींद ये शायद बहुत जोरान। तो पर्दा चलत रहा, अतरा नीक ओमा कथा चलत रहे। भगवान चित्रकूट से निकल के पंचवटी पहुँच गए। ठीक है, सुपनखवा हुआँ से आई। सुपनखवा जैसे आई, तोहार लड़िका, अतना नीक प्रसंग चलत है। भगवान राम के लगे ऊ गए, कहिस हम तुसे बियाह करब। मामला चलत है बियाहे का, मामला चलत है गौने का। तोहरे पूत मामला हुआँ दोसर बतुआत है। आहो, गोविंदा, अक्षय कुमार, शाहरुख खान, सलमान खान, ये कौन बुआ है? हैं? कौन बुआ है बताओ? इनका बतकही करिहो हुआँ पर्दा चले तो हम उनका डांटेन, नाहीं माने तो कुर्सी उठावा। तब भागे है तोहरे पूत। थोड़ी देर हम देखा हुआँ, ओकरे बाद मा पर्दा बंद होइगा कि काल चले, हम आवत रहेन। तोहार लड़िका दुइ जने और रास्ता में किनारे ठाड़ रहे, हमका देखिन जैसे तैसे पता नहीं का मुन्न दे बोले, मुन्न दे बोले तो हम जाने कौनो हमार बुराई करत है, तो हम रुके, हम कहे का बतुआत हो? तो कहत हमका कुर्सी लेके खेदे रहा, कहा तो बहाए का ईंटा मारी खोपड़ी तोहार दुई होइ जाए, तोहरे पूत। तो हम कहा एक बात बताई दे, होश में रहे और रास्ता छोड़ो, नहीं तो अब तू का हम चप्पल निकाल लिए, हम कहा अब चप्पल आ गया। तब जानत हो का कही, 10 कदम आगे बढ़े, हमसे कहते बाबा हो, हम कहा हाँ भैया, कहीं कहा एक दुइ तीन चार, तो हम जाना हो सकत है महारानी के जयकारा लगोइबे हुए, तो पहले दाईं तो नाहीं बोलेन, तब कहीं बाबा कहो तो एक दुइ तीन चार, हम कहा एक दुइ तीन चार, तोहार पूत कहीं जाओ बाजार बेचो अचार, या तोहरे पूत। समझाई देबे, समझाई देबे। हाँ, कनपटियाई दियो। कह दो हुआँ पर्दा चले, कथा चले तो बोले ही ना। अरे दुइ दुइ चक्कर प्रसाद खात है, दुइ दुइ चक्कर। एक चक्कर इधर से पइहैं, घूम के जइहैं, इधर तुन, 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 उधर ठाड़ होइहैं, उधरो खइहैं। प्रसाद खान तो तू कमी नाहीं करत हो। और गाँव के बुढ़वा बुजुर्ग का देखियो तो पैलगी ना करिहो, गलत कही तो कहा। अरे गलती होइगा, समझाई देबे। चंदा वंदा दिहो कुछ? हाँ, दे। कै रुपया? 500 रुपया। 500 रुपया दिहो हो? भगवान तोहार खूब भर्ती करे, महारानी खूब भंडार भरे रहे। या बहुत जने 500 रुपया निकाले में उनका नानी मरी जात है। यहाँ तो आपन बनइहो, पुण्य करिहो अपने लिए, हमरे लिए। सही बात। हैं? खेलावन के कहा जात है, भंडारम रहो, प्रसाद सबे खायो। हाँ, ठीक। जाइत है, जाओ। समझाइ दियो अपने पूत के। हाँ, समझाइ देबे। हाँ, जाइत है। जाओ। पहुड़ो, पहुड़ो दादा, पहुड़ो। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, अम्मा, ये देखो, ये देखो। अतरा देर तू के लाग के फूल लावे? ये देखो, अतरे फूल मिला है यार, और कोई के फूल जल्दी मिलत नहीं है। एक ठो फूल नसीब होत है सही, नेवरता लाग है, जौन हाल है, और तू मरी कटाऊ, तू से कहा करबे, "ओ भैया, ओ भैया, चले जाओ, फूल ले आओ", पहुड़े रही हो तू। यो देखो, ये उम्र के बात ना करो, इतने हमार गटई बैठ गए, बोलत बोलत जयकारा लगावत लगावत। तोहार गटई बैठ गए, हुआँ जयकारा लगावत लगावत, और हमार तोहरे बाप से लड़त लड़त बैठ गए। अम्मा, तू चला करो पर्दा देखे, और का गाँव के तमाम मेहरुआ जाते, तू तो जाते नहीं हो। नहीं नसीब है हमका कि हमहू चली जाई, भगवान के दर्शन कर लेई, सीता महारानी के दर्शन कर लेई। ए अम्मा, ऐसे मेहरुआ एक तरफ बैठा थी, आए हो, लड़के और मर्दे सब एक तरफ बैठा था, बहुत नीक लागत है अम्मा। हाँ, गाँव के सब मेहरुआ जाती। हाँ अम्मा, सही कही थे, कई मेहरुआ जाती गाँव के, बहुत जनी जाती है। बताओ हाल, कतरा भागशाली है, सभे जात है हुआँ महारानी के दर्शन करत है और साथे साथ हुआँ रामायण देखत है। हाँ, बड़वार पर्दा पइहाँ। हमार नसीबे नहीं है, भागी है ना। माता रानी हमें लागत है जैसे अब बोल दे है, बहुत बढ़िया, सबे दर्शन करे आवत है। अच्छा बताओ, जिनके का देख्यो, बताओ तो, का देख्यो? हे महाराज जी, अपने गाँव में जैसे दो तीन जनी है ना, ऐसे एक जनी मंथरा रही हो वहाँ। अच्छा। कैकई का अतरा बढ़िया उनके कान भर दी, उनका खूब सिखाई पढ़ाई का है। बस वो कहें कि हमका दुई वरदान हमका दियो, हमका दुई वरदान दियो, हमका दुई वरदान दियो, ऐसे कहा। मंथरे तो सब करेबे किहिन, कैकई और मंथरा ये दुई जनी मिलकर मारिन तहस नहस कइ दिहिन दादा। हाँ, उछिंद कइ दिहिन। तो अपने गाँव में तो है दो तीन जनी ऐसा है। हे मरीकटऊ, ये में ना बोलो, कोई सुन ले, ये पे झगड़ा होए लगी। हाँ, तो है ही अपने गाँव में दुइ तीन मंथरा है। वो कहें कि वो राजा बनी है हमार लड़का, हमार लड़का राजा बनी। और ओकर बाद में भगवान का कहें कि ये चले जाए बन का। अम्मा, अब तुझसे बताई थे, भगवान जैसे बन का जाए लागे, सबे रोवे लाग। भगवान का जब बन होइगा, भगवान का अतरा दुख उठावे के पड़ा, तो हम सबे तो मनई हुई, हमका सबका तो झेलहिन का है। हमका सबका तो झेलहिन का है पूत। मंथरा ई सब कराई नहीं मंथरा। हम तो सोचन हमरे गाँव में होती मंथरा तो उनके पेड़ में बंधवाए के चार पाँच लाठी मारी। पेड़ में बंधवाए लाठी मारी, देखा जान लियो, अतरा रिस लाग रही। ओ भैया, वो यही कहत है लालची औरत, बहुत लालची, कैकई कतरा लालची के रहा दादा। हाँ, मंथरा हम कही तो कोई कोई बहुत सिखवे, माने के न चाहिए, लेकिन कैकई के उनके दुर्भाग्य रही भैया, और उनके मति मारी गए रहा, वो मंथरा कहे में पड़ गई, और मंथरा कहे में पड़ गई, भगवान बन चले गए, और उधर मर्दो साथ धोए बैठी। भरत शत्रुघ्न आए अपने हुआँ ननियौरे चले गए रहा, पता नहीं का करे। हाँ, उनका यहाँ रहा के चाहिए ना रहा के चाहिए, वो हुआँ चले गए ननियौरे, अपने वहाँ टहरत घूमत रहे, वो होते हैं तो भगवान बने न जाते। हाँ। सभी अपने ननियौरे जात है, सभी अपने ननियौरे जात है। भरत और शत्रुघ्न गए रहा अपने ननियौरे, हुआँ टहरे, वही का जानत रहे हमार महतारी ये हमें धाम दिखावत ही घरे। वो तो गए रहा अपने नाना से मिले, अपने मामा से मिले। ये तक देखा है खाली अभी। अभी तो बहुत कुछ देखा है का। अभी तो वो का नाम खड़ाऊ लेके उनके चले आई हैं घरे। ओकरे बाद भैया, ओकरे बाद में का हुई? ओकरे बाद में सीता महारानी का आई, रावण हर ले जाइए, हिरण आई, फिर हनुमान जी लंका जला दिया है। ये का सब देखब, ये का सब देखब। अब की तू चलो माँ। हो सकी तो आज हम चलबे झिनकन। हाँ, आज हम चलबे देखबे। अरे अम्मा, बहुत नीक लागत है का जान ले, और का पर्दा पर बढ़िया, खूब बढ़िया रामायण चलत थी, और का, और बढ़िया जयकारा लागत है, बढ़िया बढ़िया प्रसाद बटत है, बढ़िया। हमका तो दो तीन केला दे देते सब, हम खूब मेहनत नहीं करी थे। हे भैया, एक काम करो, फूल या लेके आओ, या बर्तन में धई दियो और हम चढ़ाई देबे अब्बे। देखो ये माँ, देखो अतरा फूल लेके आया है। अरे वो कितने भोकाली दादा से झगड़ा होइगा, हाँ। भोकाली दादा कह रहे कि हमरे फूल ना तूरियो, हमरे फूल ना तूरियो, हम कहा काहे ना तुरबे? ये सही नेवरता चलता है, फूल कोई रोके तो कोई का? हम कहा देख लियो, नेवरता के बाद तार पेड़वे काट डारब। ऐसे कही का है ना यार। जाओ मंदिर जाओ, और हुआँ अनुवाद न कियो, नीक नीक रहो। हाँ, जयकारा कोई लगाई तो जयकारा लगायो, और प्रसाद खूब बंटवावा करो, मेहनत करो भैया। वाह, मंत्र पढ़त है पंडित। हाँ, जाइत है। हाँ, धरे दीते है, या इधर धरे दीते है। हाँ, धर दियो। और नीक नीक रहो भैया, अनुवाद न कियो। हाँ, महारानी सबके कल्याण करे और सबका ऐसे नीक नीक रखे।